कंपाउंडर साहब, सुइया कहाँ लगाउबिया? का कही, तोरे सुई चुपरन में लागे। भगवान इतनी बड़ी शरीर देहे हैं, सब डॉक्टरवन के उहे पिछड़वे मिलत नरम पाई के। लगावा फिन। ये ले। सॉरी कंपाउंडर जी। काका, अब एकदम तोका आराम होइ जाए। कंपाउंडर मिठाई लाल, कहाँ गए बे? हियाँ। बस आइगी डॉक्टर साहब। हाँ डॉक्टर साहब, बतावा। अरे ओका मरीजवा के देखा यार, एक हफ्ता से परेशान करे बा, उ जियत बा कि मरत बा? अब जा देख के आवा। अबहिन देख के उते है। जियत तो है बहिनी, इंजेक्शन लगा के तुरंत उठ के बैठ गए। ए माई रे तेरी। चुप, चुप। का रे सारे, न लगाओ तो मर जाबे, जीबे कैसे रे? बुढ़ाई दांत ससुर, कमर में दर्द, गांठी में दर्द, पेटे में दर्द, बहुत दर्द रहत है। पेशाब के रास्ते, लैट्रिन के रास्ते जलने जलन रहत है। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आवा दादा, बैठा। अरे राम हो। कैसे दादा, पैदल ही आवत हा? का बताई बच्चा, ई तो 2 किलोमीटर से आवत ही। पहिले जमाना में 20 किलोमीटर भंडारा खाए पैदल चला जात रहे। अरे दादा, बड़ा हिम्मती है। एक ठे कुकुर जियाए ही, रॉटवीलर, अउ सार पैदल टट्टी पेशाब ना करे जात, ओका जानता है, चार चक्का म लिया जाए के परत है। डॉक्टर साहब, उ सब बात छोड़ा, हमरे अंदर कौन बीमारिया है ओका देखा। तू सब अमीर आदमी है, कुछ भी कहूँ घुमावा टहरावा। अच्छा ठीक है दादा, बतावा का दिक्कत है? डॉक्टर साहब, किडनी और लीवर में बहुत दर्द होत बा। ओहो, शराब पियत है। ले डॉक्टर साहब, हमार पैकवा थोड़ा छोटे बनाया। अरे दादा, तोहरे उम्र के लिहाज करत ही, नाहीं तोका भाई मार के हियां से निकार देत। तोका डॉक्टरी देखात बा, हम बियर बार खोल के बैठा ही। ये लो गिलास, हाथ हियां लाओ। अच्छा बताओ, तोहार ब्लड ग्रुप का बा? हमार ब्लड ग्रुप बा विवेक वर्मा कॉमेडी यूपी 44। ब्लड ग्रुप पूछत ही, यूट्यूब चैनल का नाम बतावत है, यूट्यूब का औलाद हो गया है तू। अरे डॉक्टर साहब, सेमरी परसोत्तमपुर में ना कॉमेडी बनावत हैं, विवेक वर्मा कॉमेडी। उन्हीं कॉमेडिया देखत देखत ना हमरे उहे दिमगवा में गूंजत रहत है। मोबाइल में कम घुसा रहा करा, सेहत पे ध्यान दे, सेहत पे। ठीक है डॉक्टर साहब, अब सेहत पे ध्यान दे, मोबाइल में कम घुसा रहा भाई। अच्छा चला ठीक है दादा, परेशान ना हो, तोहार लीवर किडनी इतना सही कइ देब जैसे 16 साल का लड़किया, ठीक है? अब अगर तोहका हम सही कइ दीन तो कवन इनाम देबे हमका? अरे डॉक्टर साहब, गरीब आदमी यही पैसा लइके कबर खोदित है, तहार हम फ्री में खोद देब। अरे डॉक्टर साहब, चौका ना, इतना बड़ा एहसान हम तोरे लिए कइ न सकित है। नाहीं काका, तू इतना बड़ा एहसान हमरे ऊपर ना करा, हम तोहरे ऊपर एहसान कइ देत ही, 10 रुपये के बजाय 20 रुपये की दवाई देत ही। अरे डॉक्टर साहब, ऐसा ना करा। अच्छा दादा, तू परेशान ना हुआ, दवाई ल्या, एका सुबह शाम, एका सुबह शाम। डॉक्टर साहब, एका खाना खाए के बाद पिए के बा? नाहीं काका, एका नहाए के बाद पिए के बा। का डॉक्टर साहब मजाक करया, कहूँ नहाए के बाद लीन जात है? अरे काका, लेक बात ना करत ही, पिए के बात करत ही, सुबह शाम पिए के बा। अच्छा अच्छा डॉक्टर साहब, पिए के बा, हम ना जानत रहे। कहत ही डॉक्टर साहब, उ जौन हमार बुढ़िया बा ना, ओकरे रतिया में इतना गैस खुलत है, इतना गैस खुलत है, गुस्सा के मारा बगलिया खटिया बिछाए रहे, हम आपन खटिया लाई दुअरवा जाके लेट जाइत है। तब डॉक्टर साहब कौनो दवाई बतौते, ओकर गैसिया कम होइ जात है। जौन तोका इंजेक्शनवा कहे रहे हैं, ओका लइ लिहा, गाँव कौनो डॉक्टर होई, उनसे जाके लगवाइ लिहा, ओका इंजेक्शनवा लगवाया है कि नहीं? डॉक्टर साहब, जौने दिन बताए रहे हैं, वो दिन शनिवार रहन है। सब कहते हैं शनिवार का इंजेक्शन ना लेके चाहिए, नहीं शनिदेव नाराज होइ जात हैं। ओहो, अरे यार काका, अबे शनि देव नाराज होत हैं, इंजेक्शनवा न लेबे तो यमराज नाराज होइ जइहैं, पूरी सब्जी बटाउबे। अरे डॉक्टर साहब, ऐस न कहा, बुढ़ियो क अबे हमें जिंदा रखे के बा, बहुत घर गृहस्थी मा समाचे बा। शुक, शनिचर और एतवार के चक्कर न पड़ा, जौन इंजेक्शन लिखे ही ओका लइया बुढ़ियो के लगवावा, ठीक है? ठीक है। तोहरे उम्र के लिहाज हम करत ना भाई, तोका हम मार के भगा दी, परेशान करे आ। ठीक है डॉक्टर साहब, लगवा दे। वैसे डॉक्टर साहब, एक बात कही और, एक बीमारी हमरे और ये है। अरे यार काका, पूरा जिला जवार गांव देश के बीमरिया तोहिन लइके टहरत हा, का लागत है जिम्मेदारी लइ लीन हा पूरी बीमरिया का। चला काका, बतावा और का बीमारी है तोहरे? अरे डॉक्टर साहब, अब का बताई, हर 10-5 मिनट में हम आपन बतिया भुलाई जाई है। अरे डॉक्टर साहब, कहीं दवाई ले लेता हा। पहले तू दवाई के पैसा दे, नहीं तो हमारे तो नुकसान कर देबे। अब भुलाई जाबे, दवाइयो पैसो न देबे, चलो जाबे। अरे नहीं डॉक्टर साहब, काहे इतना हड़बड़ात, हम तोका पैसो दे के जाबे। नहीं नहीं काका, हड़बड़ा वाली तू बतिये कही दे हा, तोरी बीमारिये वैसे बा। पैसा पहले दे द्या, तब दवाई लेके जा। डॉक्टर साहब, पैसो ता कितना बा? 200 रुपये भाई, तुरंत दादा निकारा। अरे 200 आ राजू, नहीं के 500 के नोट ना देत हा। सोचे 500 का। अरे तू सोचबे करबे 500 के नोटिया। लावा देखी जौन भुलाई जात है बार बार, का समस्या है? अरे यार काका, तोहरे खूने कमी है। खून कमी है? हाँ, खूने कमी है, दुई बोतल खून चढ़े। डॉक्टर साहब, हमरे खून दे वाला केहू है नाय। मरीजन की है एक समस्या है, खूने की जरूरत पड़त है तो एको रिश्तेदार ना देखातेन। अब वहीं ऑपरेशन में रच के तल बिचल होइ जाए तो 200-250 रिश्तेदार का जनी कहाँ से पैदा होइ जातेन मूड़े पे चढ़े के मारा। अरे डॉक्टर साहब, हमरे बुढ़ियो खून हमरे ऊपर चढ़ाई देते, कम है तो। अरे 100 ग्राम खून ओकरे खुदे न होए, खून तोरे न चढ़ पाए। अरे राम, डॉक्टर साहब, बहुत पेटवा दर्द कर देबा। कंपाउंडर। बहुत। डॉक्टर साहब। जल्दी आए, इमरजेंसी है। पहुंच गए डॉक्टर साहब, बस बतावा का काम बा? लइ जा इनके काका, सुई लगावा। सुई? हाँ, सुई लगावा, बहुत तबीयत इनका डाउन बा। आवा काका, उठा, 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 उठा। काका, बस तू यही पकड़ के निहुर जा, पकड़ा। कंपाउंडर साहब, सुइया कहाँ लगाऊ गया? काका, ई तोरे सुई चुकरन में लागे। भगवान इतनी बड़ी शरीर देहे हैं, सब डॉक्टरवन के उहे पिछोड़वा मिलत नरम पाई के। लगावा फिन। सॉरी कंपाउंडर की। काका, अब एकदम तोका आराम होइ जाए। का हो काका, केस चल गोहार मचाए हो? अरे डॉक्टर साहब, निहुराए खलाई दिही। खलाई दिहिस? जाए दे काका, आराम होइ जाए अब। चला काका, आवा। भाग जाओ, आराम होइ जाए, परेशान ना हो। ले दवाई टाइट ना, टाइम टाइम से खाया जा। डॉक्टर साहब, आओ के ऑपरेशन कइ दे, टाइम होइ गई बाटे। ये ले, ये ले, ये ले। डॉक्टर साहब, हरवा लेके आए हैं। डॉक्टर साहब, ये हरवा का होए? अरे बेटवा, हमार पहला ऑपरेशन है, अगर सक्सेसफुल होइ गया तो हमरे ताई है, ऑपरेशन सक्सेस ना भा तो तोहरे ताई है। अरे डॉक्टर साहब, हमको बचाए लेहा। अब ऊपर वाले के हाथ में बा, हमरे हाथ में ना बाटे। कंपाउंडर, चाकू लेके आओ तो। ले डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, हुआँ ना आए। चुप सारे नहीं के। चलत ना भाई, कंपाउंडर दूसरा लाओ तो। डॉक्टर साहब, एका ल्या। अरे डॉक्टर साहब, आराम से, आराम से डॉक्टर साहब। चुप सारे नहीं। चला, तोहार जिंदगी ठीक रही, बच गया। कंपाउंडर, हार पहिरावा, ऑपरेशन सक्सेसफुल होइ गया राजू। बधाई हो डॉक्टर साहब, बधाई हो। यही खुशी के मौका पे जानता है, 2-4 किलो मिठाई मंगवाए दा। अरे मिठाई यार, तू का करबे मिठाई? चला तोहका पार्टी दी बढ़िया नंबर 1 पे। आवा डॉक्टर साहब।